अरे दुलहिन, क्या कर रही हो? अभी तक बनी नहीं क्या पकौड़ी आपकी? बनी क्यों नहीं? कब का बन गई, ठंडी भी हो रही है, कोई आता ही नहीं है किचन में एक बार भी झांकने के लिए कि जाके देखे क्या बन रहा है, क्या नहीं बन रहा है, तैयार हुआ कि नहीं हुआ। बताओ, अब हम ही नहीं ना आके दरवाजे पर ले आके दे जाएंगे, कोई आना चाहिए ना घर में, हैं? कोई एक बार झांकने नहीं आता। कब का बना के, चटनी उटनी लगा के सब रेडी करके रखी हूँ, ले जाइए आप, मगर नहीं, कोई आए तब ना। क्यों, आप नहीं लाके देने वाली हैं कि ला करके दे दें? हैं? थोड़ा सा यही दरवाजे पर से थमा देती, एक बार बुला के गोहरा देती तब नहीं। इतना क्या जो है, इतना दिन हो गया आए आपके, इतना क्या शर्मा रही हैं कि आप आके एक बार बोल नहीं सकते कि हो गया रेडी, आइए ले जाइए? एक बार बोल देना चाहिए ना। हाँ, हाँ, हमारी ही गलती है, ठीक है, आज के बाद जैसे बना लूंगी, आके दरवाजे चिल्लाऊंगी, बन गया, आ जाइए, खा लीजिए। अरे वाह बहू, कितना बढ़िया बनाई हो जी, कितने अच्छे से लगाई सजाई हो, मिर्चा उर्चा डाल के चटनी बनाई हो, लाल वाली चटनी, हरी वाली चटनी। अरे क्या खाए खातिर। एक काम कर तू दुलहिन, पहिले हमें कटोरिया में कई के पहिले हमें दई दा अलगे अलगे, एक ठे प्लेटे में लगा के हम यहीं खाई ले, आ तब जाए। आ नाहीं बतावत है कि इतना हमरे अंदरवा से लार चुअता कि यही पकौड़िया में गिर जाई, लेके जाब जब रास्ता में गिर जाई, यही में लार ओर टपक जाई, तब उहो जुट कुट होइ जाई। यही माले कहत ही हमें दई दे, हम पहिले खाए लेई, आ ओकरे बाद तब लेके जाबे। अरे मम्मी जी, कब से बना के रखी हूँ, वैसे ही ठंडी हो गई है। जब तक आप खाएंगी तो और पानी हो जाएगा, कोई खाएगा नहीं, फिर मजा नहीं आएगा सबको खाने में। एक काम करिए, पहले ले जाइए, दे आइए, और फिर आपके लिए और रखे हैं बेसन बना के और दे देंगे आपको, गरम गरम खा लीजिएगा। और इसको ले जाइए बाहर, दे दीजिए, सब लोग खाएं। अरे कितना देर लागी हमें खात। हाँ, नाई कहत हैं थोड़ा प्लेट में ले आकर के हमको दे ना चटनी मिला के अलग से। हाँ, हम कैसे जाएं? हम बिना खाए नहीं जा पाएंगे। हमको बहुत बता रहे हैं, अच्छा लग रहा है, हम खा लेंगे तब जाएंगे, नहीं तो हमारा सारा ध्यान इसी पकौड़िया पे है, हम कैसे जाएं बताओ? कभी खाई नहीं है का पकौड़ी? ऐसे कह रही हैं आप, जैसे कभी खाई नहीं है आप पकौड़ी। खाए काहे नहीं है, खाए तो बहुत है, लेकिन ऐसा ढंग का बनाने नहीं ना आता था। कभी जला देते थे, कभी जो है नमक ज़्यादा डाल देते थे, कभी कुछ, कभी कुछ, पता नहीं। आप तो अच्छा बनाई हो, देखने में शकल सूरत इतनी अच्छी लग रही है, चटनी इतना अच्छी सजाई हो, कौन नहीं खाएगा बताओ, हैं? अब हमको आता नहीं ना था बहू ढंग से बनाना वनाना, खाना वाना, तो कैसे का करें? अब खा लेवे दे तनिका हमके, दई दे, दई दे बहू, प्लेट में कई के दई दे। मम्मी जी, आप तो ऐसे बात कर रही हैं जैसे कोई भिखारी रोड पे भीख मांगती है। अरे, आपका अपना घर है, आपकी अपनी बहू है, आप लेके खाइए ना, सब कुछ तो आप ही का है। क्या मम्मी जी, आप पहले खा लीजिए तब जाइए, कोई बात नहीं, मैं निकालती हूँ। ए मोटका, अरे सभी लोग जब चले जाएंगे तब लेके आएगी पकौड़ी जी, क्या करे, मर गई का अंदर में जाके? हरामखोर कहीं के, गई है पकौड़ी लेने, पता नहीं क्या कर रही है वहीं अंदर में। काहे चिल्ला रहे हो इतना गला फाड़ फाड़ के? हाँ, पकौड़िया लेना है, पकौड़िया बन गया, लेके आ रही हूँ। ऊपर परे लगी हैं, जरा सा भी बैठ जाए तन में बहू से बतियावे लगे, कभी भी हमार इज्जत नाहीं किए हैं नी। ए, तनका बार अपने बहू, नई नवेली बहू के लगे बैठ के बतियाए लगी, तभी चिल्लाए लगता है ना हर वक्त, हर वक्त इनके गला फाड़ फाड़ चिल्लाइए, नरियइए। हमार तनिको इज्जत ना, हमार माने ले इज्जत बर्बाद कर देता नई नवेली बहू के सामने। मोटका मोटका बोलाए के, जब बोलावत रहल तब बोलावत रहल हरदम मोटका मोटका। का बनाव ले हमें मोटका? तू जहर पियाला? क्या मम्मी जी, क्या बोल रही हैं आप पापा जी को? हंसती हो? अरे अब क्या करें बहनी, हर वक्त जब से हम यहाँ उतरे, दुलहिन कहे कुछ बा नहीं, जब से हम यहाँ उतरे तब से ही हमार मोटका नाम रख दिए। हर वक्त मोटका, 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 सुबह शाम मोटका, मोटका ये चिल्लाते रहते हैं। आ जानती हैं, बहुत मोट थे, मोटका, मोटका कहते कहते और दुबले हो गए यहाँ आके। मम्मी जी, मैं आपसे एक बात कहूँ, आप बहुत क्यूट हैं। सच्ची दुलहिन? अरे तू बहुत क्यूट बा। अच्छा ये बता, क्यूट होला का बहिनी? क्यूट माने का होला? मम्मी जी, कूट नहीं होता है, हम क्यूट बोले, इसका मतलब होता है कि नटखट, सुंदर, प्रिटी, प्यारा सा, समझिए आप? ए दुलहिन, एक बात कही, सच्ची सच्ची अपने दिल के बात तुमसे हम कहे चाहत है आज। हम बतावत है, जब से आप आई हैं हमरे घर में, हमार घर में एकदम बता देते नटखट कूट होई गई, और जौन कहत हो प्यारा सा होई गई, जानलू? और हम का कही तुमसे, जब से आइलू तब से नीक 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 हमन के बनावत हउ, खियावत हउ। हम तो कभी अइसन खाना खाए नाहीं रहे। तोहरे हाथे के खाना हम बता देता थी कि खाए के मनवा एकदम तृप्त होइ जाला, कुछ पउले की इच्छवे नाहीं रहत, जाने थे। आ का बोलाला, हमरे इनके हरदम लड़ाई झगड़ा होए खाना पीना खातिर, काहे कि हम ढंग के बना नाहीं पाई खनवा। आ नैहरवा रही त नैहरवा में हम बहरे बहरे काम किए रही। अब इहाँ आई त इहाँ आई के जब बनाने लगे खाना पीना त हमको खनवे न बनाने आता था ढंग का, जल जाता था, रोटी जल जाती थी। तब हमारे देवरा जेठा से थरिया फेंकते थे, हमारा आदमी थरिया फेंक फेंक मारे, बेलना चला चला मारे सब हमके। हम का करी, बैठ के रोई। अरे हमरो दिन कट गए। अब देखत देखत हमार लड़के ऐसे मार कुटाई खात खात, दुख सुख साथ साथ ना दुलहिन, हमार लड़के बड़ा हो गए ना। देखा अब हमार बहुरिया आइ गए, अब हमके कौनो दिक्कत है। जब से तू आइलू तब से हमरो ढंग से पेट भरे लगल, आ इनहू के पेट भरल। अब हमसे झगड़ा नाहीं ज्यादा करिहैं ओरिहैं, हमें लागत बा। बहुत मनहक रहे, जैसे खाना बना बना अपने खियावे लागलू। अरे बड़ा नीक लगल हमरे, बता देते हमार घर एकदम उजियार होइ गइल, एकदम बहुत सुंदर कनिया पउली हम। हाँ मम्मी जी, आप तो बड़ाई करने लगती हैं तो सांसें नहीं लेती हैं। एक सांस में इतनी सारी बातें कह कैसे जाती हैं? जा दुलहिन, ये में का बा? हम का तो दिन भर बैठ के बतियाई ऐसे। हम दिन भर हमें बड़ाई के, दिन भर बड़ाई बतियाई, हमें बहुत नीक लगल। आ तोहरे जैसे सुंदर पतोही ते औरो दिन भर बड़ाई बतियाई आदमी बैठ के, है कि नहीं? हे भगवान, मेरी सासू अम्मा तो एक नंबर की बरतूनी निकली। मेरे को खाना बनाने में लेट हो रहा है, अभी उनको कोई गम नहीं है किसी बात का, अभी तक पकौड़ी भी नहीं ले कर दी है। ये तो अजीब है। अच्छा मम्मी जी, पकौड़ी ले जाइए, दे आइए, नहीं तब कहीं जो है फिर से पापा जी आ जाएंगे बुलाने के लिए, कहने के लिए कुछ। अरे, आप जैसन बहू के साथे बताते बैठ जाए तो कहीं हमार दिले नाहीं लगत कहीं और जाए हुए। मन करल ऐसे तुम्हें लगे बैठ के से टुकुर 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 तुम्हें निहारत रही। इतनी तू सुंदरी हो, इतना निक बोलेलू, इतना अच्छा खाना बनाती हो। बता रहे हैं हम आते, किस्मत हमार खुली गई आपके जैसन बहू पाई के। चलो, अब का कहीं हमार बचवा, हैं? हमार तो बताते खाए की इच्छा नहीं, तू देख के हमार पेटवा भरी जात है। हैं? अपन पतोहिया कैसे मन करला बैठ के टुकुर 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 ऐसे निहारत रही वहाँ। हैं? इतनी प्यारी बाटू तू, इतनी सुंदर बाटू, इतनी मीठ मीठ बोलेलू, ऐसा लगाला कि चाशनी घोर के बोलत है। हैं? तहार बतिया सुन के कनवा में लागल हमरे चाशनी घुलतिया। इतना मीठ लागल, इतना मीठ लागल दुलहिन, का बताई हम। हैं? का तुमसे कहीं, हमरे बताते सुधि बुधि हम गवा दे तोरे पीछे। मम्मी जी, मैं आपकी गर्लफ्रेंड हूँ क्या? हाँ, ऐसे कह रही हैं। सुधि बुधि गवा, ऐसे तो गर्लफ्रेंड के साथ आदमी नहीं करता होगा, जैसे आप कह रही हैं। ऐसे मत कहिए मम्मी जी, हमको बड़ी हंसी आ रही है। बहुत हंसी आ, ऐसे हमरे, जब से तू आइल हो दुलहिन, ऐसे हमरे हंसी आइले। इतना हम खुश रहिले, इतना खुश रहिले कि का बताई। जब से आप आ गई मेरे घर में, मैं तो बस बाहर थोड़ी देर रहने का मन करता है, अंदर में भाग भाग आते हैं कि एक बार बहू को देख ले सूरतिया अच्छे से, एक बार देख ले। सच में आप हंस रही हो, अब मुझे भी बड़ी हंसी आ रही है सोच के अब कि हम ऐसा करते क्यों हैं, लेकिन पता नहीं क्यों आप हमको बहुत ही अच्छी लगती हो, सच में बता रहे, दिल से कह रहे हैं हमारे दुल्हन। भगवान, ये मेरी सास है कि क्या है? पूरी नौटंकी है। क्या कहूँ मैं? मेरी सास ही तो मेरे और कहाँ फंस गए? नौटंकी मारी। क्या करूँ मैं? हे भगवान, कहाँ फंस गए? ये तो पूरे नौटंकी बाजे लग रहे हैं। अरे भाई, हाँ, ठीक है। अच्छा मम्मी जी, वो सब तो होता रहेगा मम्मी जी, हम तो कहीं भागे नहीं जा रहे, तो देखते रहिए। पर इतना बता दीजिए कि क्या बनाऊं खाने में। ठीक है मम्मी जी, बता दीजिए आप मेरे को। आप बैठी रहिए, कोई बात नहीं, आप हमें बता दीजिए ना, लेट हो जाएगा मम्मी जी, खाना भी नहीं बन पाएगा मम्मी जी। मम्मी जी, खाना नहीं बन पाएगा, बता दीजिए आप प्लीज। बात कम करिए मम्मी जी, खाना बता दीजिए क्या बनेगा मम्मी जी, नहीं तो हम बैठे रह जाएंगे मम्मी जी। जैसे तू हंसेलू ना, सुंदर का फूल झरला, वैसे हमरे बड़ा नीक लगल तुम्हें देख के। लाखों में एक पौले बानी, खुश होथिन नौकरानी, हुकुम चलइहैं, उठुआ करिहैं, का का कह नहीं है ये अम्मा जी, अरे अजीबे चंट लौक रही है। मोटकी, क्या कर रही है? कब से बुला बुला के, इंतजार कर कर के सारे हित मित्र हमारे चले गए, पकौड़ी नहीं खाए, न चाय ला के दी, न पानी, न कुछ, न कुछ। आके घर में बैठ के बतुआ रही है, पता नहीं का कर रही है घरवा में। अब क्या फायदा है पकौड़ी लाने से? पकौड़ी बना बनाया सब कुछ पड़ा हुआ है, लेकिन कब से बोल रही थी कि लेके आ रही हूँ, लेके आ रही हूँ, लेकिन आई नहीं। मेरे हित मित्र जो थे सब चले गए इंतजार कर करके कि अब आएगा पकौड़ी, अब आएगा। मैं उनको रोकता रहा, अब आए, अभी लेके आ रही है, अभी लेके आ रही है, लेकिन इसका कहीं जो है आता पता नहीं चला। घंटों बेचारे सब इंतजार, इतनी बेइज्जती, इतनी बेइज्जती करवाई है, इतनी शर्मिंदगी महसूस हो रही है अब हमें कि हम क्या बताएं। बेचारों से हम कहते रह गए कि अरे 5 मिनट और बैठ जाइए, 5 मिनट और बैठ जाइए, लेके आ रही है, लेके आ रही है। लेकिन वो बेचारे सब इसी उम्मीद में थे कि हाँ लेके आ जाएगी, आ जाएगी, लेकिन इतना लेट करवा दी, इतना लेट करवा दी, लोग तंग होके इंतजार कर करके तंग हो गए और चले गए लोग उठ के। अरे इसका बात नहीं खत्म हो रहा है। बनी बनाई पकौड़ी जो मुंह तक नहीं गई, नहीं कोई खा पाया, सब लोग चले गए वापस। पता नहीं क्या इसका बात रहता है, जहाँ रहती है तहीं बात के बतंगड़ करती रहती है, यही के एक ठे। तो दिमाग खराब करके रखी है हमारा। अब चुप हो जाइए पापा जी, अब क्या फायदा हल्ला करने से, जो हो गया सो हो गया। अरे बहू, अब मैं आपको क्या बताऊं इसका नौटंकी इतनी, मतलब जब से आई है इस घर में इतने साल हो गए, लेकिन कह तो रहे हैं कि इसके बात के आगे कोई चीज़ इसको मायने नहीं रखता। ऐसा खेत में जाती है तो रास्ते में अझुरा जाती है लोगों से, खेत तक पहुंचेगी नहीं, शाम हो जाएगा, वापस आ जाएगी, काम भी नहीं होगा खेत का। जवन काम करने जाएगी वो काम होगा नहीं, अझुरा जाएगी बातचीत करने में, हैं। रिश्तेदार कोई आएगा, उससे बात करने लगेगी, पानी या दाना कुछ नहीं देगी उसको। बात करते करते वो जो है टाइम बिता देगी, लेकिन पानी दाना नहीं देगी। और बंदा सोचता रह जाएगा कि पानी ला के दे दे, पिला देगी। जब उसको, जिसको पानी पीना ना, इसको 72 बार बोलना पड़ेगा कि लाओ भाई पानी पिला दो, तब जाके ये पानी पिलाए। इसकी बात बहुत है इसके पास, काम कम है, बात बहुत है। हैं? करे तो का करें इसका हम? जितना भी समझा लिए, कुछ भी कर लिए, ऐसे अपने बात के आगे साग सब्जी कुछ भी बनाती रहती है और बतियाएगी इधर उधर, कहीं फोन पर लग जाएगी, कहीं कुछ, कहीं कुछ, कहीं हम ही से बतियाने लगेगी। किचन में साग सब्जी रख देगी, सब जल वल के भस्म हो जाता है। हैं? इसका बात खत्म नहीं होता। लेकिन मैंने तो इतना साल से झेल रहा हूँ कि क्या बताऊँ मैं इसको। जिंदगी जहन्नम बना के रख दी है ये हमारी। हैं? ये मीठी मीठी, मीठी मीठी बातें करती है, चालाक लोमड़ी है एक नंबर की चालाक लोमड़ी। इसे सतर्क रहना बहू, एक नंबर की चालाक लोमड़ी है ये। मीठी मीठी बातें सिर्फ इसके पास है, काम धंधे कुछ नहीं है इसके पास। मैं क्या बताऊं पापा जी, आप लोगों के बीच में क्या बोलूं मैं, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा। लेकिन मैं बस इतना कहूंगी कि शांत हो जाइए, झगड़ा करने से, बढ़ाने से कोई फायदा नहीं है पापा जी। अब जो हो गया सो हो गया। मैं इसको कितना बर्दाश्त करूं? इतने साल से इसका जो है ड्रामा मैं झेल रहा हूँ। ऐसी है ये, एक नंबर की भुलक्कड़ है और एक नंबर की बतक्कड़ है। इसके पास बात इतना है और कोई चीज रख दो, इसको पैसा दे देते हैं तो बता रहे हैं हम, वापस मांगने जाते हैं तो इतना उसको ढूंढेगी, मिलबे न करेगा इसको, पता नहीं कौने कोतड़ा में डाल देती है कौनो चीज। हैं? अगर इसको दे दो कोई चीज, खाने पीने का सामान इसको कुछ दे दो, तो बता रहे हैं ऐसे जगह ही रख देगी, ऐसे जगह ही रख देगी कि वो मिलबे न करेगा, इसी को नहीं मिलेगा वो, यही रखेगी, यही नहीं पाएगी। चीजें इधर उधर रख रख के भूल जाती है, फिर मांगते रहो, मिलता ही नहीं है। कोई कागज पत्र दे दो तो बता रहे हैं कि वो मिलेगा नहीं वापस, ऐसी जगह रख देगी, अब भूल जाएगी। अब मुझे भी खोजवाएगी पूरे घर में और खुद भी खोजेगी, इसको याद नहीं रहेगा। मैं इतना झेलता हूँ इसको कि मैं ही जानता हूँ। हर चीज़ भूल जाती है, कोई भी चीज़ इसको याद नहीं रहता है। इतना झेले, इतनी बेइज्जती हमार करवा दी। हमारे सब दोस्त आए थे, बैठे थे, उनसे हम बार बार कहते रहे, अरे लेके आ रही हैं मलकिन, पकौड़िया लेके आ रही हैं, चावा लेके आ रही हैं, ये कुछ भी लेके आई नहीं। घंटों भर हमारे सब दोस्त इंतजार कर करके, कर करके बेचारे चले गए हार मान के, ये ले नहीं आई। इतनी बेइज्जती कराती है हमारी, मैं कितना झेलूं इसको। सोचता हूँ चलो ये अब जो है इतनी उम्र हो गई, अब रहने देते हैं इसको, कुछ नहीं, लेकिन क्या फ़ायदा है इसको। कितना भी इसको समझा बुझा लो, कुछ कह लो, लेकिन करती है अपने मन की है ये। हैं? करे तो का करे? अब बताओ, नई बहू आई, जब से तुम आई हो बहू, इतना अच्छा खाना पीना बनाती हो, सब कुछ बहुत बढ़िया से खाने पीने को मिल रहा है, लेकिन इस मोटकी को बना बनाया खाना नहीं ले आके रख पाई और कभी भी अपने जीवन में शुद्ध खाना बनाई नहीं है जब से आई है। हर चीज इसका जला पका रहता था, मजबूरी में खाते थे। रोज रोज करकच कचाइन करने से अच्छा है जो मिले सो खा लेते थे। इतनी हमारी जिंदगी खराब कर दी है कि हम का बताएं। कैसे हमारे बच्चे का नसीब अच्छा है कि तुम हमारे घर में आई हो और ढंग का खाना मिल रहा है। नहीं तो बता रहे हैं हमको खाना थुआ नहीं होता बदा शुद्ध खाना, हर चीज जला। इतना महंगाई, साग सब्जी लाते हैं, सब जरा जरा के बनाती थी, कौनो ढंग का बनाती नहीं थी। कभी नमक तेज करी देगी, कभी जलाई देगी। रोटी तो कभी नसीब नहीं हुआ कि ढंग के खा लूँ, सब जरा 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 के देती थी हमको खाना, खाते थे चुपचाप। करे तो का करे, रोज रोज हल्ला। देख रही हो ना बहू, देख रही हो? अब ये चुप होने का नाम नहीं लेंगे। इतना समझा रहे हो फिर भी चुप नहीं होंगे। हैं? एक दाईं कह दिए कि भाई गलती हो गई, क्षमा कर दीजिए। हैं? हमसे गलती हो गई, बहुत बड़ी गलती हो गई, क्षमा कर दीजिए हमको, बकस दीजिए। अब ऐसा गलती कभी नहीं आइंदा होगी। अरे गलती कहती है तू, गलती होइ गई। अरे एक गलती तुमसे होला कि बकस दे, क्षमा कइ दे? हाँ? गलती जब साला गिनतिये नाई बा, कितनी गलती करत हौ तू, त कौने कौने गलती हम क्षमा करी तुमके, और कौने कौने गलती तू माफी मांगत हौ हमसे? ई बताओ, किस किस गलती का माफी मांग रही हो? इधर मुंह करो, अब बताओ हमको जरा। भाई, तुमके तनिको लाज उज बा कि नहीं? ए पतोही के सामने हमार मारत हवा, पुतरा टांग डारत हवा, हैं? ये बतिया बहरवा आड़वा ले जाके कहूँ बोल देता, त नहीं अच्छा रहत, हैं? मारत हवा, बेइज्जती करा डारत हवा हमार। मोटासो, तोहरे बेइज्जती और इज्जती कौन लाज होत अगर, त तू आज हमार बेइज्जती नाई कराए देले होती इतना, ठीक नहीं? हमार दोस्त साथी सपाठी चली गई ना बिना खाए पिए कुछ, और तू हमार इतनी बेइज्जती करा तो तोहके बड़ा बेइज्जती की शर्म आवत है, हैं? आज हम यही पतोही के सामने तोहार एक एक बखिया उधेड़ देबे, कुछ बची नाई, बता देत हई। आ इज्जत से घर का चाबी और उठुआ तू पतोही देना बा। इतना तोहार इज्जत या कि तू घर के जौन बा चाबी देना, तू चुपचाप दुई कौर खइले भर से मतलब रखा। लेन देन, नात बात, नेवता हकारी सब पतोह करी, तोरे बस के बात नाई बा कुछ करब। आज से तू अपन मलिकाना हक पतोही देना बा, तोहार मलिकाना फलिकाना गइल तेल लेवे, तोहरे बस का नाई बा घर चलाए। बहुत हम झेल लेले तोहके, अब तोहके एक सेकंड ना झेलल चाहत हई। अब पतोह हमार आ गइल है, अब पतोह हमार घर चलाई, तोहरे बस का नाई बा चलाए। इज्जत से तू चाबी अपने टोंगा में से निकारा और हमरे पतोही के थमाओ हमरे सामने, और नाई तब हम खुद घींच के बा तोहरे अचारवा में से चाबिया छोड़ लेत हई। जितना तू हमरे गुस्सा आज दिलौले हो कि हम ही जानत है। अगर जो हमार मलिकनवा ले लेबा, छोड़ लेबा ना, तो वही लागे हम बूढ़ धस मरब। इहो बता देत, हम जियब नाई। फिर यही पतोही के लइके और रहे ही ना तू। हम रहब नाई ये घर में। और यही लागे हम जात है। हाँ, जो तोरे पीछे आइब नाई हम। न तोके मनावे जनावे जितना हमरे गुस्सा लगल बा। अरे बाबूजी, जाई, समझा बुझा के ले आई मना जना के। और हमें मलिकाना उलिकाना नाई चाहिए, ठीक बा ना? वो अम्मा चलाइए घर दुआर, हमरे भरोसे न रहिए आप। अरे वो तो हम ऐसा कहत है, तुमके थोड़ा चबिया दियावत है। हम जानत है ना मोटकी मर जाई वही खरती। ठीक बा बहू, हम आवत है अब। ये दोनों परानी एक किताब बाटे, राम मिलावे जोड़ी, एगो काना एगो कोढ़ी।